ए दुलहिन, कहाँ रहि गएन हो, आज अबहिन नाई देखात हएन बनवारी? ए सासू अम्मा, चौराहे गए होइहैं। बाबू मार सुबेरवा से जिद्दियान रहन कि मामा चला चाउमीन खाब, चाउमीन खाब, तो कहेन कि यही चाउमीन नाई मिलतै। तो कहत हन चला अच्छा हमें बर्गर खियावा, समोसा खियावा, नहीं लिया के गएन हैं बहरवा। अच्छा ठीक बाटे, जाए दे, अब अइबे करिहैं। लावा हम्मे दे, हम खाई दुलहिन, हमरे लाग बाटे भूख, जानू। कहो भौजी, कवन खाना बनवत है, अबहिन तक का नाय बनाए पाओ? इतनी देर में भौजी हम बरहो व्यंजन बनाए डारत रहे है, लेकिन 4 दिन से तू बनाए के खियावत है, 4 दिन से टाइम से खाना नाय मिलत बा। न कवन खाना बनवत हो, 4 दिन से हमार बेटवा रोज जाए जाए बहरे कुछ नाय कुछ खात बाय। अगर ओके तबीयत बिगड़ जाए, के ओके जिम्मेदार होए? एक महीना के दिन आए होई के, सोझे अबहिन दोनों परानी में बातचीत नाई होए पावत। जब देखा तब लड़किया उन्हीं के साथे पकड़ाए रहिहैं, सोवत, जागत, हगत, मूतत, आवत जात कहूँ हमेशा उन्हीं के पीछे पकड़े रहत बेटवा। 5-6 साल के बेटवा भय बा, उन्हीं के पीछा पकड़े रहे। उन्हीं के शौक ही होत है कि हमार मरद हमरे साथे खाना खइहैं, उठिहैं, बैठिहैं, लेकिन उनका तो खाली बहिन, महतारी, भांजा बस इहे देखात है, मेहरारू तो देखावे नाई करत कहाँ बा। खाना बन गया बाटे बहिनी, यही तो सासू अम्मा कहिन न कि थोड़ी गरम कइ दा दलिया चावला, उहे फिर से धई रहे गरम करे ताई। बना बा, निकाल दे, खाई ले, भूख लाग बा। ए सासू अम्मा, देखा तो खाई के खाना अच्छा बना बाई कि ना, नहीं तो अब एक जने अइहैं, कहिहैं कि या रच के धई रहे हैं। नाही दुलहिन, महक वहक तो बहुत बढ़िया आवत बिया, ए बढ़िया बना होए। हमें तो नाई लागत बाटे कि भौजी निक खाना बनाए देहे होइहैं माई, हमें तो ना लागत बाटे। देखत हो कइसे सब्जिया के महकिया आवत बिया, पहिले ओका चीख के देखा तब पता चले। जा भौजी, कवन खाना बनाए हौ? अरे ना ओहमे नोने के पता बा, ना तेले के, खाली मिर्चा पता बाय। लागत बा कि हाँ, मिर्चा भरा बा। ए मामा हे, मामी से मांगा जल्दी से खाना, हमरे भूख लाग बा। ए मलकिन, सुनती है यू? ये देखा भैने के हमरे भूख लाग बा और जल्दी से निकारा खाना तो। ए भैया, या खाना वाना नीक नाय बना बा। ये या बनाए हैं, काई निकाव रच के धरे हैं। ए भैया, खाए बैठी है हमहू माई, जौ कहा तंचौ नीक होए। हाँ बेटवा, पता ना का बनाए हैं न रचे हैं। अरे पहिले तो हमें महक लाग कि बहुत बढ़िया बाय। अरे जब चीखे तो देखात है कि जैसे ओमे जहर मिलवा बा, जहर, वही निक छै मरचा बेटवा। ए भाई खाया देखा, कवन मेर खाना बना बाय। ओ, तुहका नाई जनात रहा कि एक ठो हमरे घरे में लड़किया बाय, अब्बे कैसे खाए उ? हैं? तू जहर बनवे बैठी हो? हमरे माई से बहिनी से नाई चलत बाय उ खाना, तू खाना कैसे लड़किया खाए, तू बतावा? तोहरे माई से, तोहरे बहिनी से नाई खाना चलत बा त का करब हम, खाना के सट्टा लेहे रहबै? बनाए तो है अपनी जान में अच्छा खाना, ना तोहरे आईने बहिने खाए पावे तो हम काव करी? दिन रात तो चिपकाए रहा था। उहै भैने, उहै भैने, उहै भैने, जब देखा तब भैने, भैने, भैने रट लाग रहा था। सबका खनवे नीक चाही, जाना? कभो नाई तोहका लागत कि हाँ, मेहरारू के साथे टाइम बितावे के चाही। एक महीना आए हम्मे होई गए, न कभो सोवत जागत, न उठत बैठत, कभो कौनो बात कहे न हो गए एक महीना में। ले जा बनाए बनाए, जाना? आज तिहो बनाए दे रे, बिहान सिहो न बनाई, खा जेके मन कहाए। देखे भैया, अबहिन एक्कै महीना भय भौजी के आए, देखत है कैसे नाटक फैलाई। देखत हई बहिनी, देखत हई, देखब एक दुई महीना, अगर ऐसे इनके रवैया रहे ना, तो हम इनका छोड़ छाड़ देब। टेंशन न ले भैया, अबहिन तहार बहिन जिंदा बाटे, तू केथक टेंशन लेत हया? हम खाना बनाई के खियाई बिहान से, वह न बनाई है तो खाना न बने? अब तक नाई रही तो के खाना बनवत रहा है? हम अब तक बनाई खियाए भैया, वैसे अबहिं बनाई के खियाए। हम चाहत हई बहिनी लोग कि कितना जल्दी दोनों जने में हम फुट मस्कराई के तलाक करवाई। उनके लड़का बच्चा हो जाए, तो हमार लड़का बनेवा हो जाए, बनेवा। ये तो हमरे इतना जगह जमीन बाटे, ऐसे हम सूरा करम जाए देबे। अच्छा बहिनी, निकार जल्दी खाना खाई। हाँ, ठीक बाय भैया, तोरे सबन बैठा, हम निकारत हई। हाँ भौजी, हाँ, हाँ, बैठी है भौजी, ये खाना खाए के बैठे न है। ए दीदी, ई कैसन आपके आवाजिया बहुत महीन आवत बिया? ए भौजी, ये काव तुमसे बताई, काव ना बताई। जानत हो, एक महीना के दिन बीत गए भौजी, जब से हम आए हई ये घरे में। एक महीना के दिन बीत गए भौजी, लगबे नाई करत कि हम उनके मेहरारू हई। खाली उनके दिमागे में उहै बहिन, महतारी, भांजा बस। और वो बहिनी के लड़किया दिन भे मामा, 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 बस वनही के पीछे, पीछे, पीछे लाग रहत है। अरे तो बिट्टी, ऐसे कैसे बीते हो? एक एक महीना के दिन बीत गए, नाई बोलत बतियात हैं। का करी भौजी, तुही न बतावा। चला दिन तो भौजी कौनो विध बीत जात है, लेकिन रतिया में लइ जाए के वहीं हमरे नंदिया सोवाए हैं। का वे ना जनती कि आदमी के शादी बियाह भय बाटे तो दुई परानी कुछ बातचीत करिहें कि ना करिहें, लइ जाए के वहीं रात के सोवाए देइहें हमरे लगे। वे उहै बहिन महतारी, उहै भांजा, बस उहै देखात है इनके, और केहू नाई देखात। हमरे बहिन या महतारी या भांजा के बारे में अगर एक्कौ शब्द निकारू त जान लिहू तोहार हथवा गोड़वा हम तोड़ के बैठाई देब। रखा भौजी, आई गए बाटे। तो हइये, सुन पावा त सुना, और ना सुन पावा त ना सुना, जाना, कहब तो हइये। अइसन तोहार रवैया रहा ना, तो तोहका हम जल्दिए निकारब घरे में से। जा, तोहका जहाँ रहे के होए रह लिहू, देखित के तोहार गुजारा करात है। तो धमकी हम्मे दिहा ना, बियाह कई के आए है। अरे हिम्मत ना बा कि तू हम्मे निकार देब्या। हियाँ खड़ी ना रहा, चल के खाना बनवा। का ताई बनाई खाना, के खाए? एक्कौ दिन हमरे साथे बैठ के खाए है या? आजकल के सब मेहरारून सोचत ही कि अपने पति के साथे खाब, एक थरिया में खाना खाब, एक साथे दोनों जने खाब, कौनो भी बात होए तो दोनों जने बतियाब, आपस में विचार विमर्श करब। लेकिन तू का करब्या? तोका तो खाली एक ही भैने मिल गया बाटे, बस वो भैने के पूछ पकड़े रहा दिन भे। अब अगर और एक्कौ जबानी आगे निकरी ना, तो तोहार हाथ गोड़ तोड़ के बैठाई देब, जान्यो। रहे तो भैने, भैने न रहे तो तू रहबू? हमार भैने है, तब तू हऊ। जब देखा तब भैने, भैने, भैने। हमार बहिन, हमार महतारी, हमार भैने, इनके आँखी के करकत हैं। अब्बे हमार बहिनी आवत होइहें, बलाए है, कहे बहिनी हो तू, दु चार 10 दिन घूम टहर जा तू। का दीदी, अकेले बैठी हो? केस बहिनी, बोलत नाय हो, बहुत गुमसुम हो। अहे बहिनी, का बोली, जाना तो तू है काहे बलाए है? अरे हमरे दुलहिन बहिनी, अरे आइन तो 4 दिन तो बहुत अच्छे से रहिन। बहिनी का जनी का 10 दिन से होई गई बा, न ढंग से खाना बनवे, न पानी, न केहू से बोले, न चाले, अकेले वही रूमवा में अपन जाए के बैठी रहत है। कुछ बोल दे बहिनी, जवन मेर गुस्सा आथिन कि काव कही। कहे बहिनी आवा तुहूँ दुइ चार दिन समझाए बुझाए के देख ल्या कैसे हई। ए बियाह में तो तुहूँ कहत रहू कि पतोह नाई हीरा पाए हऊ दीदी हीरा। हम कहे तुहूँ आई के देख ल्या कि कितना सुंदर हीरा हम पाए हई। तो जान ल्या दीदी, उहे आरती इस बाटे कि हम खाना पीना पाई जात हई। ए दीदी, बियाहवा में तो बहुत भोली देखात रहिन हैं, आ देखे ग रहे तबो तो हमें बहुत सुशील देखानिन हैं। कहे दीदी, अब तोहार जिंदगी अच्छे से पार होई जाए। ए दीदी, हे बैगिया ही किनरवा कई दा तो। नमस्ते मौसी। नमस्ते दुलहिन, खुश रहा। मौसी, ला चहिया पी ला। हाँ दुलहिन, चाय तो बहुत स्वादिष्ट बनाए हो। ई बतावा मौसी, काव खाबू, काव बनाई? जवन तू आज बनैबू मौसी, तोहरे पसंद के खाना बने। ए दुलहिन, जब हमरन पसंद के खाना बनावे के बाटे, तो आज बड़ा पाव बनाई ला। आज हमार कुछ खाए के मन नाई कहत बाटे बहिनी, उहे बड़ा पाव बनाई ला, उहे खाए उठे। ठीक बाय मौसी, उहे बनाई लेब। दीदी तो हमरे कहत हैं कि हमरे पतोहिया में गलती बाय, और हम्मे आधा घंटा बहिन नाय भाई आए के बैठे, पानी दिहिस, चाय दिहिस, हमरे पसंद के खाना बनावे जात बिया। वो कहती हैं कि हमार पतोहिया गलत बिया। नहीं तो कुछ गड़बड़ लागत बाय। आधा घंटा से आए होइगे, अबहिन तक आरतिया देखानी नाय कहाँ बिया। अच्छा दीदी तू बैठा, हम आवत हई कि टहर घूम लेई, बैठे बैठे आएन है दीदी ना, हमार गोड़वा पिराए लाग बा। हाँ हाँ, जा बहिनी, जा टहर घूम ल्या। हाँ हाँ, जैसे जैसे तू कहत रहा हम वैसे वैसे करे हई। हाँ तो ठीक बाय, जैसे जैसे हम कहे हई वैसे वैसे केहू आपन पूरा प्लान सक्सेसफुल कइ लुहु। अरे जी, हमार पूरा प्लान सक्सेसफुल बाय, तू का जाना था? हम जाना था भैया भौजी के इकट्ठा होए नाहीं देत जब से शादी भई बा, आए हैं न भौजी। हाँ, वही पिल्लवा का हरदम भैया के लगे केहे रही थे, ऐसन पिल्लवा के सिखाए हई कि भैया के पीछे नाहीं छोड़त एक्कौ मिनट। उनके मतलब लैट्रिन बाथरूम कुछ साथे साथे न रहत है, वो साथे खाए, उन्हीं के साथे सोए। तब तो लागत बाटे काम जल्दिए होई। ई तो हियाँ बहिन बतियात बाटे का जनी केसे, तनी सुनी तो। हाँ, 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 अरे आज मौसी आए हैं। मौसी से तनी बच के रहियो। ए जी, तू हम्मे इतना पागल समझात है? हम मौसी से बचिन के रहित है। ए, मौसी हमरी कितना दिमागदार हैं, वे का जनिहैं हम का करत है। झगड़ा शुरू होइ गवा खाली, और थोड़ी चूड़ी कसई के बा, जहाँ और चूड़ी कस पाए ना और तलाक कराए पाए, रास्ता साफ। कुल पिल्लवा के नाम जगह जमीन लिखवाए देब भैया के। नाते त रतियो के पिल्लवा का भैये भौजी के लगे करे रहित है। एक्को मिनट हम दोनों जने के इकट्ठा बैठे नाई देत। अरे बेसैती रिसियानी है, खाना वाना हम बनवात हई। हाँ रखा, चली देखी, नाहीं त मौसी कहिहैं कहाँ बाटे अबहिन। जा त दीदी हमरे पतोही के गलती निकारती हैं। अब हियाँ बिटिया, बिटिया तो इनके बेटवा पतोही खुदे अलग करे चाहत बियाय। बिटिया के तो कहियो ध्यान नाई देत, इनका करत बियाय हो। इनके पोल पट्टी हम खोलीत है। हाँ, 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 अब जाई देखी। का जानी कहाँ बहिनियो निकरि गई, नाई देखाती हैं। कहाँ रहो है बहिनी? अरे रे, ऐसन चले गए रहे है के पिछवा। नमस्ते मौसी, जल्दी से आई गयो मौसी, कहत रहो कि संझा तक आइब। अरे तो का करे तो बहिनी, घरो कौनो काम नाय रहा है, हम कहे चली सुबेर के टाइम हिया। मौसी, देखियो उनके रवैया कैसे करत हैं, देख लऊ है। का करत हैं बहिनी? अरे हम तो जब से आए पानी दिहिस, चाय दिहिस, गए बाटे हमरे पसंद से खाना बनावे, आ कहती हो कि रवैया देख लिया। मौसी, एक दिन दो दिन देखावटी करिहैं, ओकरी बाद देखियो कौन मेर रहिहैं। अरे सैती मौसी ना, भैया से उनसे बोल चाल नाय बा। ला मौसी। हो भौजी, ई जवन खाना बनाई के लाए हो, ई कौनो खाना है? बुढ़ापी बेरा मौसी इहे कुल खइहैं। तो चाहत हो कि कितना जल्दी सब मर जाए, अकेले राज करा। आरती, तू ज्यादा बोलत हो, ओमे तो उनके कौनो दोष नाय बा, हम ही कहे रहे उहे बनावे क्या। मौसी, एक बार देखा कैसे बना बा, तो जैसे बनाए होबू ना, अब पता ही चल जाए। वैसे मौसी, का जनी कैसे आज ये बनाए दिही तोहरे आए पे, ना तो 3-4 दिन से खाना हम बनाई थे दोनों टाइम। ऐसे ही रिसियान रहा थे न मौसी, भैया से इनसे कटिम कट, कटिम कट भय रहा था। तो इहे कहत रहे मौसी ना, जब नाय पटत दोनों जने में, तो तलाक करवाई दे, का करे के ताई रहे? भैयो आजाद होई जाए, कौन जरूरत बाटे? अपने ये घरे में से अपने वहीं रहे, नैहरे में बैठी। कहे तो नाय चाही आरती, लेकिन अब कहे के परत बा। अब घरे में से वही जइहे कि तू जाबो? ये घरे में से तोहार जाए के समय आई गई बा, जानू। सब जनी खाली है कहबो पतोहिया खराब बा, पतोहिया खराब बा। पतोहिया के तो कहियो सुन्या है, उ काव चाहत बा, काव ना। जवनी साजिश करत हऊ, कुल हम सुन के आवत हई, तू काव करत हऊ। अरे तुहू दोनों परानी जवन सोचत हया ना कि उनका दोनों परानी के झगड़ा कराई दा, अलग कराई दा, ओकरे बाद तलाक करवाई दा, कुल हिस्सा हसिया अपने बेटवा के नाम कराई ला। यही के नाते तू अपन बेटवा रतिया दिना भैया के पिछवा पिछवा लटकाए रहत हऊ ना। ई कैसे हमार मौसी कुल पोलिया जान लिहिन हमार? अब काहे ना जवाब दे तू, जवाब दे। दीदी, तोहरे पतोही में नाय गलती बा, तोहरे बिटिया में गलती बा। तोहर बिटिया खुद चाहत बाटे कि तोहर पतोह ना रहे। करे आरतिया, ई सही बात है जौन बहिनी कहत हैं? हाँ, ई सही है माई। हमहिन चाहत रहे कि भैया भौजी से झगड़ा भय रहे, दोनों जने में तलाक करवाई देई। का करी ते आखिर में ना चाहित तो? हमार बियाह जौने घरे कई दिहे हऊ कि खाए जी नाई पावत है तो का करबे? अब तू हमरे बेटवा बाय, हम सोचे कि जब भैया भौजी केहू रहबे न करे तो भैया वही के नामे कई देइहीं पिल्लवा के कुल। कहो तो हमरे पीठ पीछे इतना बड़ा गेम खेलत रहू है, तो को दिन भी कहा कि भौजी खनवा नाय नीक बनौती, भौजी हेका नाय करती, भौजी ओका नाय करती, दिन भी आवा उन्हीं के बुराई करत रहू। जा बहिनी, हम नाय जानत रहे तू इतना नीचे गिर जाबू। तुहका इतने धन के लालच रहा है, तू कह दे हो तो खुदे हम 2-3 बीघा पिल्लवा के नामे कई देइत। ला, तार बैग धई दे है, अब आपन बैग ले, अब यही लागे हमरे घरे से निकरि जा। घूम के कहियो हमरे घरे के तरफ ताकेउ ना, का जान लेहु। अब ई जान लेहु कि तोहरे ताई नैहर के पूरा दरवाजा बंद होई गया बा। ठीक बाटे माई, ना अच्छा खासा नैहर, लेकिन खुदे हम आपन बिगाड़ कई दिहे अपने हाथे। जा, अब खड़ी ना रहा, निकर जा यही लागे हमरे घरे से। ठीक बाय माई, जात हई।